का हो, दरिया उरिया नहीं बनइबे हो का? अरे भूत यार। बना बना। हाँ, बाबा बनबे हो का? नहीं हो, दरिया उरिया बनवावे बा, लेकिन कौनो नाऊ ठाकुर देखाते नहीं। और केहू के दुकानी पे भीड़ियो बहुत जवा पर चलत बा भाई। अच्छा रुका रहा, एक जने है घर में बनावत है, फोन करी उनसे। करो देखो, आवत ही, हमें तो नहीं लागत कि यही है वो। रुका रहा। देखो। हेलो, कहाँ हो भैया? अरे यार, ये तीन जने के दाढ़ी बार बनावे रहा, आए पइबो घर? अच्छा, आओ घर ही है तीनों जने। हाँ, ठीक बा, जल्दी आओ। ठीक। आओ तीनों। चलो ठीक बा, हमें बनाए दें तो ठीक है बा भैया, ये आओ जाए। तीनों, आओ तीनों, चिंता ना। हाँ, घर ही बनाए दें तो ठीक है बा। अरे, कहाँ पहुँच गए? जय राम भैया। जय राम भैया, नमस्ते। ला भैया, तोहरे लोग के फटाफट निपटाई दी। हाँ। अबहीं नौरो जाए के बा। चलो। बैठो, केकर पहले बनावे के बा? पहले केहू बना दे, नहीं बना दे भैया। हाँ, ठीक बा, रुको। बैठो, बैठो, बैठो। ये देखो। ए, पनिया वनिया ला, बैठे। हाँ, हाँ, पानी वानी बा। अच्छा, अच्छा। बस रुको 2 मिनट। बड़ा मसाज आके थे यार। लेकिन भैया, एक चीज बा। हाँ भैया। 100 रुपया दाढ़ी लागी। ई कौने नाते भैया? ये नाते भैया, जब से लॉकडाउन खत्म भय बा, हाँ। तब से भीड़ बहुत चलत बा भैया, केहू के खाली ना आए, अपन नुकसान कई के इतनी देर में तुम चार दाढ़ी बनाई। हाँ। हाँ। अरे दाढ़ी और 150 रुपया बारे। भैया। पेड़ काटत हो, इतना मेहनत लागत हो। भैया देखो, बोलाए हो तो नुकसान हो, तबो देखते ही नहीं बनोई। अच्छा, आओ, लाओ। हाँ। चलो, पहले तोरे बनाई। हाँ, दरिया बनाओ पहले। ई कुल का हो? बेल्ट और मर गए हो का? अरे नहीं यार, हाँ। बनाई बढ़िया से। देसी जुगाड़ भैया। देसी? हम चाइनीज जब से कोरोना चला तब से नहीं। अच्छा। ई कुल का पाथर वाथर लियो भैया? अरे फिटकिरी हुआ है। फिटकिरी हुआ? अच्छा। ए, पकड़ो। का हो यार? पकड़ो, पकड़ो। हाँ, लाओ भैया, पकड़ लेते हैं। ये तो भैया इनका छुरा धार लगाओ थे। तो अरे वो उस तरह नहीं बुलेट वाला? अरे वो चाइना से आवत, ओका ना यूज करी थी। पहले पुरान जमाना को एका ना जन तो पहले बाप दादा बनवत रहे, सन 80 से बनवत है। जाना थे, जाना थे। अरे इसे बन जाए दढ़िया। ऐसे अब देखो कैसे खैकार कह दी एकदम। लाओ। नहीं, ये तो बात ठीक है। अरे ठिकाई, बैठो। चलो भाई, चलो बनाओ हमसे पहले। चलो, एक दिन एक बनाओ। अरे यार, भैया, तू देखो। पेंट। पेंट के ये लागत बा हो। अरे यार। अरे रुको, अरे ना यार, तू खलवा काहे निकाल खलवा ना, थोड़े पकपराए। चरचरा हाथ बट नहीं और गिल के जी। हम नहीं, हम नहीं। अरे रुको, क्रीमिया लगाई दी। अरे रहे दे, तोहार क्रीमिया रहे दे बाबू, हम नहीं बनवाए। अरे बढ़िया से बनाई। हाँ, हम नहीं बनवाए। बैठो, बैठो। रहे दे, हम नहीं बनवाए। अब वो तो बनवाए। बनवाओ, बनवाओ। भैया, कौन मेर बनाई वो दाढ़ी? अरे बढ़िया बनाई बाबू। नहीं यार, हम नहीं बनवाए। पूरा खलवा निकाल देते हैं यार। खलवा नहीं, वो देखो। अरे पुरान जनते नहीं, पुरान दाढ़ी बनावे वाला, आज से थोड़ा बनाओ सही। अरे तो हाँ। अरे यार, रहे दे, रहे। अरे, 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 अरे यार, रहे दे, रहे दे यार। चलो। अरे यार, बहुत परपरात है। अरे नहीं यार, रहे दे, रहे दे। आईब्रो, आईब्रो। का भैया, ऐसे गटैया करते हो का? इनके चिकन के ससुरारी जाएगा इनके। अब रुको। बढ़िया। अरे भैया, अरे, अरे। अरे रुको, बनी गया, हो रहो। यार, ई का, ई दाढ़ी बनाओ तो कौन मेरे यार, बहुत कितना जने लाइन लगाए हमरे दुकान में, कहा अरे तो बर्बाद भाई एकदम पूरा। बर्बाद बा यार, बहुत तेज। थोड़े और? का करबो यार? रुको, हटो। बर्बाद बा पूरा ये। बर्बाद बा। अब रुको, फिटकिरिया लगाओ दियो। अरे यार, वैसे बर्बाद बा तो फिटकिरिया तो अरे, फिटकिरिया बा फिटकिरिया यार। लगाओ दियो। अरे यार, रहे दे भैया, रहे दे बाबू। अरे रुको, होई गए, भैया, अरे बाबू कर ले, बाबू, रहे दे। होई गए, होई गए। लोशनवा लगाई दी। रहे दे भैया, बहुत यार, वैसे बर्बाद बा, इतना सिखाओ ना। बस, बस, होई गए भैया, रहे दे। अरे भैया, बस, बस, भैया, बस। अरे। आओ, तू आओ फटाफट। आओ। खैकार के दिए, अब देखो। तू बनवा लो भाई। नहीं बाबा, जान तो बनी बनी नहीं। रहे दे भैया, रहे दे, हम बाबा बन जाबो, ठीक बाटे। तोहरे ही लोग के वजह से आज नाऊ परेशान है। कहाँ परेशान है? पहले जौरिया रहत रहे, सब जौरा देत रहा, कहो। हाँ, ये तो 6 महीना पे धान के सीजन हो, धान के। तो लोग बेईमान आदमी, अरे बेईमान आदमी कहाँ, पैसे चला, लेकिन जौरब के चलत है? तो जौरा देबो तब तो ही है। हाँ, ऐसे कैसे? कहाँ तो जौरा औरब क्यों नहीं चलत है? काहे नहीं चलत? की चलता? तो ये लोग सोचे तो फ्री दियत है, यहाँ सब परेशान रहते ना वो बेचारे। महीने में एक दाईं दाढ़ी बनइबो। तब आओ, जब फिर फोन करे बोलावे, तब अइबे नहीं करबो। घरे आई। और कहाँ आइबो? घरे आके बनवाओ। तब ऐसा जौरा औरा लाइन लगाओ। घरे लाइन लगाओ भैया। हाँ। घरे चलो, इनके लाइन लगाओ सुबेरे सुबेरे। पहले आवत नहीं रहा मनी, घरे जात रहा। देखो भैया, पहले सब सत्यार रहत रहा, अब क्यों सत्यार उत्यार नहीं रहत। पैसे निकालो। ठीक है। हम चली गओ भाई। अरे यार, पैसा तोहरे लोग तो। अब जब जौरो नहीं देबो, पैसो नहीं देबो। अरे कुछ कम ले लियो। नहीं बाबू। हाँ। घरे आए। अरे भैया, आओ, लेकिन थोड़े कम बेसी ले लियो। नहीं। हाँ। कितना होइ गया? 100-100 रुपया दाढ़ी भे। हेलो, हाँ भैया, हाँ आवत है, हाँ बैठो बस, आइ गएन। 100 रुपया दाढ़ी लागी। ए भैया, इनके लागत बा कि वो करत हैं। लो, चलो, हमें दुई जने के बाय। ना, हमारे पैसा ना दो, कहाँ हमारा दाढ़ी बना? आधा बने। हम इनसे नहीं बनवाए बात। रुको भैया, आवत है, आधा बनाए। दादागिरी धाधरी चलत बा का? तू 100 रुपया न दो। ठीक बा, लियो, लियो, बाद में बताई। तो बाद में का बताइबो? सन 1947 के टूल इस्तेमाल करत हो, अब बहुत बड़का नाव बनाओ। नहीं, चाइना वाला लाइक कोरोना वाला बनी थी ना, ये लॉकडाउन में चर्बी चढ़ी हुआ तोरे लोग के। ठीक बा। हाँ। हटो, जाए दियो। जाओ, जाओ, जाओ। जाओ, जाओ, दिन थोड़ो चली। काव चली उनके? हाँ? वैसे आइन जब काव चली उनके? मार एकदम लूट मचाए हैं।